ई ट्रक के हारन का मारत ही रे? ते हारन काहे बजाए मुँह से अपने, हैं? काहे हारन बजाए? मने हम काहे ना हारन मारी? तू यह जान पर से सोवत हो, वहीं योगी बाबा उते हुइहैं, और कुर्सी खाली, चलो बैठ जाओ जल्दी से। एक तो हमार मन नहीं कहत रहा अब, हमें जाए रहा ताश खेले, सब बलाए रहे हुआँ निरहू रहू। तू बलाए लाए हो, हमार समय बेकार किहो है, और वो दिमाग खराब किहो, इतना भीड़ है। ये वीआईपी में बैठबो, वीआईपी वाले में, ये वीआईपी लोगन की व्यवस्था हुए। और इन भगाए दिन जाबो, तमाम पुलिस उलिस है, खदेड़ दिहैं लाठी लेके, बस जाबो ठिकाए, तहार पूरा शान, तहार कुल खत्म हुई जाए। अरे ऐसे के भगाई दे, ऐसे के भगाई दे, हम्मे के भगाई दे? तू आओ बैठो, चलो, देखे थे के भगाई दे। तू बैठो हियाँ, तू बैठो, हम जाई थे पीछे खड़ा रही थे, वहाँ हमें लाठी डंडा नहीं खाए खाए, तू खाओ। अब मारी जाबो ही मैं यहाँ, बस ठिकाए जाबो। अरे बाबू, केउ नाई मारी यार, तू एबो बैठबो, टेंशन ना लियो, हम हैं नहीं। जाओ, जाओ, तू जाके बैठो, जब पाए जाबो चार गो दाहा ना, सब पता चली तुम्हें। अरे केउ नाई भगाई, केउ नाई मारी, कहीं से टेंशन ना लियो। और चलो नहीं तो अब गुस्सा ना लगो, हमें बताई थे बहुत हो गया था। हाँ, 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 हाँ। अरे बहुत गुलगुल है बाबू, कसम से आके बैठ के देखो, आओ देखो ये कितना आनंद आवत है। अबे औरो आनंद आई, अबे जब परी ना दो चार मिनट तब और आनंद आई जाई। अबे जब परी जाई तब देखियो तब कितना आनंद आवत है। अरे पीठा थवे पर यहाँ तोहरे, अबे आई कोनो। देखो जितने सबर करी थे बहुत ज्यादा, तू आगे बढ़े उभर ना का बताई देत है। अब बहुत हो गया था, तब बस नहीं सुनी थे। आओ बैठो। तू बैठो मंथरा बन के, हमें नहीं बैठे कोई ठीक, जाओ, जाओ, जाओ बैठो, अब चली थे। करम फूट गए हमार, इनके साथे बियाह शादी कइके। नहीं, तहार करम फूट गए, तो हमार का बचा है? हमार तू का धरे राखी हो, बताओ ई? जाओ, तू नहीं दिखबो, तो जहाँ मन हो जहाँ जाओ। अब फोन करब तब आ जाओ, बाकी हम जाई थे बैठ के देखब आराम से, तू जाओ, टिनटिनाओ अपन। दादा रे दादा, बताओ, इतना इतना चिरौरी किहन, इनके दीदन तनको डर नहीं लागत है, बड़का डेरा कुल बना है। जाओ, जाओ, तू जाओ, वीआईपी में यहाँ बैठो, जब अब्बे कौनो पुलिस आई ना, तब ठिकाई। पक्का है, आज तुम धूसी जाबो, आज पक्का है, पक्का है, हुली जाबो, जाओ, जाओ, मटका जाओ, बैठो। अरे, अब्बे अइहैं योगी जी, अब्बे अइहैं योगी जी, अब्बे अइहैं योगी जी हो, अब्बे अइहैं योगी जी। मजा आइगा। आओ हे योगी बाबा, जल्दी से आओ, हमरे नैनन के प्यास बुझाओ, दरस दिखाओ बाबा, जल्दी से आओ, दरस दिखाओ हे बाबा, जल्दी से आओ, करीना तुहारी इंतजार, हे योगी बाबा, जल्दी से आओ। आहा, बहुत गाने गा रही हैं योगी जी का। मैडम, वीआईपी का कार्ड है आपके पास? नहीं है ना? चलिए यहाँ से उठिए, जल्दी तत्काल उठिए, जल्दी से उठिए। अरे बहिनी, बैठी रहाई दियो, का भगावत ही? इतना सीधी सादी हमें, हमके कुछ बोली थोड़े, आराम से बैठ के देख लेबे, चली जाबे। लेकिन ये आपके बैठने का स्थान नहीं है ना, चलिए यहाँ से उठिए, जल्दी उठिए, चलिए पीछे चलिए। अरे ना भेजो पीछे उछे, मान लो, हमरे गोड़वा में दर्द बहुत है, बहुत पिरावा करत है, एक नाते हम खड़ी ना हो पाई थे, इतना भीड़ है, काहे भेजे थे बच्ची? ना भेजो बहिनी, मान लो, हम खड़ी ना हो पाई। अब योगी जी के हम बहुत बड़ी फैन हैं, इहो जान लो, योगी जी का हम बहुत मानित है, जिव से, अपने दिल से। वोट हमेशा जब वोट डाले जाए तो तीन तीन चार चार वोट उन्हें दे आई थे। ओहो, ये तो अजीब औरत है, लगता है दो चार बेत इसको लगाना पड़ेगा। चलो, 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 उठो जल्दी से, यहाँ से उठ के भागो। अरे पुलिसाइन दीदी, ना भगाओ, मान लो गोड़वा हमार बहुत पिरात है। अरे इतने लोग खड़े हैं पीछे, चार बेत, चार बेत, पैर नहीं दर्द कर रहा है तुम्हारे, दर्द कर रहा है? चलो उठो, उठो, नहीं लगेगा अभी चार बेत। जान पर था कि हम इनके कुर्सिया उर्सिया लेके भाग जाबे। बैठी तो बैठी नहीं रह देती चुपाई मार के। लगता है इस मोटकी को दो चार बेत लगाना ही पड़ेगा, बहुत दिमाग खराब कर दिया इसने। अरे चलो ऐसी, तू हथवा लगा के तो देखो, हथवा तो छुआ के देखो ही, अब बताई तहार, तो हमें जानत वानत नाई हो, हमें ना जानते हो तुम। रुको, अभी मैं तुमको बताती हूँ। ते का बतइबे? ते हमें का बतइबे? ज्यादा दिमाग ना खराब करो, चली जाओ, नहीं भाई योगी बाबा के लगे फोन लगइबे। मैडम, ई का हुआ था? कहत रहन कि तुसे यहीं रहो, लेकिन माने नाई, यहाँ आए खड़काए ही हमें। अरे तो हमहू तो तुसे कहत रहन कि हियाँ ना बैठो, ये वीआईपी लोगन की व्यवस्था हुआ है, हम नाई माने रहा। लियो अब, चलो, चलो, मुँह बना के चलो हियाँ से, चलो। हम नाई जाब तो नाई जाब, हम यहीं बैठ के देखब, जो इनका करे खोई, जो कैले हैं। बाहर फेंक देबो? तू हमें बाहर फेंक देबो? बुलाओ, बुलाओ, देखी केकरे हिम्मत है। रुक जाओ तुम। हाँ, हाँ, चलो, चलो, रुकी हैं, रुकी हैं, जौन हमार तुम्हें करवाओ, फिर करवा लो, बुलाओ जेका बुलाओ को, बुलाओ, बहुत करनी बन जाए आज। देखते हो भैया लोग, कितनी बेशर्म औरत है। अभी बड़े साहब को जो बुलाएं तो उनका भी इंसल्ट करेगी ये, हद कर दिया। तू बड़े साहब नहीं, तू बड़े साहब से बड़ा साहब का बुलाए लो, तो हमें कोनो फर्क नहीं पड़े वाला है। हम आयन है, यहीं नीक के बैठ के देख के जाओ, हम वीआईपी वाईपी नहीं जाने थे, जानो। जाओ बैठो, हम चली थे फिर वहीं खड़ा हुई, तो जाओ बैठो, तुसे हार गया जमाना। हो करीला तोहार इंतजार, हे योगी बाबा, जल्दी से आओ, जल्दी से आओ बाबा, दरस दिखाओ। अरे हमें रोकी के आज तुहका देखै से, हे योगी बाबा। दुनिया में कितना गम है, मेरा गम फिर भी कम है। लोगों का गम देखा तो मैं अपना गम भूल गई।